बहुत बहुत जवानी चर्रान बा तोहरे। हम बताई थे तोहरे जवानी का, हैं? I love you, I love you बोलिहो तू, यही बुढ़ापा में I love you बोलिहो, हैं? हे भगवान, अबकी तुहें जतरा बरसे कहो ओतरा बरसो, खूब बरसो, खूब बरसो, एतरा बरसो कि बहिया आए जाए। हमार तो गेहूं भइया दाए गए बाय और भूसा हम लिया है ढोए, पटीदारे के एकदम बही बिलाए जाए। यस करो भगवान, यस बरस जाओ तू। पता नहीं उनहू कहाँ रहि गए, सब काम निपटाए लिया। अब हमका जाए का है नेवता, तो ये देर पे देर लगाए हैं। चली मोटकी से भूसा ढोए के ताई पल्ली मांग ली, दे तो हइये ना, हमका देखते न बर जइहे, लेकिन देखी के जान दइन दे। काकी। हाँ बच्ची। हमका भूसा ढोवे के ताई पल्ली दे दो। भूसा ढोवे के ताई पल्ली? तू काव करबो पल्ली? तोहार तो गेहूं अबहीं खड़ेन बाय। अरे नाही काकी, हमरे नैहरे से भैया मनई लेके आवा रहे हैं, उन्हीं सब काट के दाए दीन, अब खाली भूसा ढोवे का है। हाँ, अच्छा। कटुआ? हाँ। बंधुआ? हाँ। दायुंगा? अरे हाँ काकी, हाँ। खाली भूसा ढोवे के है? हाँ। कभो तो हमका खुश नहीं देख सकते हो ना? अब बच्ची हम का बताई, पल्ली तो हम तुहें दे देतेन, लेकिन वहाँ देखो हमरो अबहीं भूसा पड़ेन बाय। अब मान लो 3-4 दिन में ही अंदर जाए तो हम तुहें दे देबे। हमें तो पता ही रहा काकी। काव? अरे यही कि तोहार भूसा अबहीं रखा होए। अच्छा, आए गयो? हाँ। इतनी देर से तोहार इंतजार करी दे है, पता नहीं तू कहाँ चला गए रहे हो। अब जल्दी तैयार हो, चले का है हमरे बहिन खिया। अरे तो भाई, हमें तैयार हम कतनी देर लाग गया, बस 2 मिनट में हम तैयार होके आई बा। बहिन खिया शादी है ना, हुईं जाइती है। हाँ, वो तो है ही है। अच्छा काकी, एक बात नहीं जानू? का हो? आओ बैठो, बताइए, आओ बैठो। हाँ। अरे, जौन माइकू काका रहे, हाँ, हाँ। उनके एक मेहरारू से चलत रहा चक्कर और उका लेके भाग गए। काकी बैठ के रोवत ही। बेचारी माइकू आए, बेचारी के भविष्य खराब होइगा पूरा। वही तो। और काकी, तुहू गड़बड़ काका पे नजर रखे रहो। अरे, माइकुन के साथ तो उठत बैठत रहे हुए। लेकिन हमार गड़बड़ यस गड़बड़ ना कर सकते हैं, हमें अपने गड़बड़ पे पूरा भरोसा है। अरे काकी, हमार काम रहा बताउब, हम बताए दिया, अब तू जानो, तोहार काम जाने। हमका भड़कावत रही गड़बड़ के खिलाफ। अरे पट्टीदारे के भड़काए भड़क जाबे हम। हमें हमरे गड़बड़ पे भरोसा है कि वही यस कदम नहीं उठाए सकते। राजेंद्र भैया। हाँ भैया। ऐसा ही तो जान लो यार, दिन और रात हम सोए नहीं पाए, ततना टेंशन रहा, ततना टेंशन रहा कि हम काव बताए दी। का भवा गड़बड़ भैया? अरे काव भवा काव, अब भाई ड्रम वाला केस शांत नहीं भवा, एक दिन सांप कटाए का अपन मनसेधू मार डारिन। वो तो बतिया तोहार सही है भैया, लेकिन एक बात नहीं जाने हो? काव? वो सांप बाद में कटाइन है। हाँ। वह पहले वह के सिनवा पे चढ़ के, हाँ। वह के नटिया दबा के मार डाइन है, बाद में सांप लाके कटाइन है। अच्छा। और वह के मेहररुआ जानो खूब मोट के रही है, भौजी खानी। गड़बड़ाइन भौजी खानी। हाँ, हाँ, समझ गएन कि का किनका कहत हो। यही मारा भैया विदेशन में नीक बाटे। हुआँ सब ही पति पत्नी लिव इन रिलेशनशिप में रहत है और लिव इन जब तक मन कहत करत है, नहीं तो अलग हो जात है हो। हम तो कही थे कि हमरो सरकार ये पे विशेष ध्यान दिए कि जो ना युवा लोग लिव इन रिलेशनशिप में रह सके। सही कहा तो भैया, सरकार से का अपील करे के पड़ी। हाँ। क्या हो, मैसेज आ हो व्हाट्सएप पे। केहू नए नंबर से हाय लिख के भेजे बाटे। अब चाहे जे हो, इनके हम बहिन बिटिया महताई गरिया देबे यार। अरे नहीं, ऐसा नहीं। हाँ। हेलो। अरे, हमें लागत हमार सढ़ुआइनिया आए हो। हेलो। अच्छा है ना? हाँ, हाँ। हम नीक हन, तू कैसे हऊ? खाना ना खायू? मैंने तो खाया, क्या मेरे बाबू ने खाना खाया? हाँ, हम खाना वाना खा ले हन। और ई बताओ, तहार नमवा का हुआ है? मट्टू। बहुत सुंदर नाव बा तोहार। अच्छा, ई बताओ, का हमरे अंदर देख के तू अतना इम्प्रेस भयू है? जब आप डंडा लेकर चलते हैं मस्तानी चाल और आपके वो, अच्छा, मुझे बहुत अच्छा लगता है। तो तू हमसे प्यार करत हो? आप मुझे बहुत अच्छे लगते हैं, मैं आपसे बहुत प्यार करती हूँ। अच्छा, अच्छा। आपन एक ठे फोटो भेजो। हाँ, चश्मा उश्मा लगाए हो ना? अँखिया में कुछ भय बा? अच्छा, फैशन में बहुत सुंदर लागत हो, थोड़ा दूबर है वो बस, और कोनो बात नहीं है। तू जाओ, अब जाओ तू, हम अब काम करे के यार, समझा करो। हाँ, तू हमका बहुत सुंदर लागत हो, एकदम हॉट साट। हम चाहत नहीं कि हमहू पातर मेहरारू से बियाह करी, लेकिन हम एक ठे कंटाइन मिल गए है, मोट के हाथी। ठीक, अब कौनो भी झेलित बाटे, अब तुहें कौनो दिक्कत ना हुए। और सुनो हे, सुबेरे संझा फोन कियो नहीं, तू हमें पकड़ के टंगरिया चीर डारे, वो बहुत हरामीन बाटे। अरे भाई, बताओ, जब होत खाली हम फोन करी तोहे, तब से फोन नहीं होते। का प्यार कम होइ गए हमार का? अरे नहीं, हम प्यार आपसे बहुत करते हैं। तो फिर काहे फोनवा ना किहो? अरे, मेरे फोन में रिचार्ज खत्म हो गया है। अतनी बात के ताईं तू अतना हमार दिल दुखायो है? दिल नहीं दुखाया, आप रिचार्ज करवा दीजिए ना, तो हम आपसे रोज बात करेंगे। अच्छा, ई बात है। चलो ठीक है, हम रिचार्ज करवाते हैं। जी। हाँ, अब फोन वोन कइ दिहू, तुरंत मिस कॉल मारी, जैसे हम तोहरे के हम रिचार्ज करवाबे। ठीक, मैं कर दूंगी, कर दूंगी। ठीक है। बाय। बाय। ओके। यहाँ दारू पिए सार पैसा नहीं अटत है, अब रिचार्जो करावे के पड़े ससुर। बड़ी दिक्कत होत है प्यार मोहब्बत इश्क मा। तब भाई मनई कहा सब पागल होइ जात है प्यार मा। अरे हे राजेंद्र भैया। हाँ भैया। एक चीज ना सुन्यो? का भैया? अरे सबही बतावत बा, रिचार्ज उचार्ज हुआ बंद होइ गए ऑनलाइन वाला। कहिया से? अरे कई दिन से सुबह कहत रहा। हाँ। हाँ। वो सार झूठा बा, बहुत झूठ बोलत है। नहीं, झूठा नहीं बाटे, होइ सकत सही में बंद होइ गए, नहीं तो कहि के देखो। हैं? हाँ। सही कहा था वो। हाँ भाई, कहि के देखो, कौन नंबर बताई? हाँ, नंबर बताओ। लिखो, 9935। 9935। 33। 33। 34। 34। 36। 36। हाँ, तो अब ये पे रिचार्ज करो, देखो हुआ था कि ना होता है। है गवा? होय तो गवा गड़बड़ भैया। आज हम सुबह तो के ससुर का हाथ गोड़ तोड़ डारब, बताओ तो रिचार्ज नहीं होता है। अब मिले बताई ससुर के हम। सुभाष बहुत बड़ा झूठा है। और मिलिहत बता दिया उनसे कि रिचार्ज हुअत बा। अच्छा, ये बताओ, हम चाहे थे कि फेस टू फेस मुलाकात हो जाए। जैसे कि हम मिल नहीं पाएंगे, मम्मी रहती हैं घर पर ना। अरे भाई, मम्मी 24 घंटा का पहरा दिया थीन, हमरे मन का बात न सुनबू तू। अच्छा चलिए, रोइए रोइए मत, बताइए कहाँ मिलें हम लोग? हाँ, ई बात तू बताओ, सुनो, तो फिर काल मिलू यहीं पे जहाँ दुर्गा पूजा बैठा था। जरा तस्वीर से तू निकल कर सामने आ मेरी महबूबा, मेरी महबूबा, मेरी महबूबा। ओ चश्मा वाली, चश्मा वाली उड़न परी, ओ चश्मा वाली, चश्मा वाली उड़न परी, मेरे सोना जैसा दिल लगा। हे! का भा? फिर एक दारू वारू मिली है का? नाहीं तो। तो कैसा आज बड़ा बदला बदला लागत हो? अरे, एक ठी मुकदमा हमरे नाव कइ देहे बाटे, बड़ा इमरजेंसी बा, वहीं जाए के बा हमका। नेवता चलो, मुकदमा उकदमा नहीं जाए का है। बहुत जरूरी बाटे, नहीं तो हमें ले जाए थाने में बंद कइ देइहैं भाई। हाँ, तो कुर्ता बाहर करो, ये अंदर काहे करे हो? ये अच्छा लागे ना, सभई जाने कि हाँ, इन्हों प्रोफेसर टाइप पे है, थोड़ा बहुत पढ़ा लिखा। मतलब मुकदमा केउ तैयार होई के जात है, आए? अब भाई हुआँ यस जाबा तो लागब प्रोफेशनल, थोड़ा पढ़ा लिखा। गड़बड़। तोरे छोटकई साली खिया बा, चले चलो, पहिल नेवता है। अब भाई, उ तो बात सही है, लेकिन तू का चाहत हू, तोहरे मांग के सिंदूर मिट जाए? नहीं। तो फिर हमें जाए दो, बहुत इमरजेंसी बाटे, जान लो समस्या होइ जाए। और कोनो तारीख नहीं धइ सकत है हुआँ के? अब आज एक बलाए हैं भाई, तो आज जाए के परे ना। हुआँ हमार तहार सुनवाई थोड़ा होत है। अच्छा, हम चलित बाटे, और आपन ख्याल रखियो, हाँ? ए प्रोफेशनल आदमी। हाँ। चनिया तो बंद कइ लियो आपन। हाँ। प्रोफेशनल बना है। हाँ भाई, अब तुमसे ज्यादा केहू ख्याल रखे और टेंशन ना लिहो, हम देर सबेर हो सकत है, ठीक है? परेशान ना होयो, आ जाबे हम संझा ले। कहाँ रहि गइन? हेलो। हाँ। हाँ भाई, हम मंदिर के पीछे आए गन, कहाँ है वो? अगर तुम मुझसे सच्चा प्यार करते हो तो मुझे ढूंढ कर दिखाओ। अरे, ई बात है, हम तो बचपन में बहुत आइस पाइस खेले, हम तो हेरिन लेबे तोहे, तोहरे तरफ हमार मन खींचा चला आए। हाँ, तो ढूंढो। हाँ। हो चश्मा वाली, चश्मा वाली उड़न परी, हो चश्मा वाली। ओ मेरा सोना जैसा दिल लेके कहाँ चली। हम ढूंढ लेंगे, हम ढूंढ लेंगे, मैं ढूंढ लूंगा, हाँ, मैं ढूंढ, मैं ढूंढ लूंगा, मैं ढूंढ लूंगा, ढूंढ लिया किसी को। तू हियाँ का करत हऊ? हम मुकदमा जाए के बाटे, हमार आधार कार्ड ना मिलत बा, चलो दियो। रुको, रुको, आधार कार्ड ढूंढे आ रहे हो ना? आज तोहार नाम भारत सरकार की लिस्ट से मिट जाए। बहुत मैंने ढूंढ लिया, मैंने ढूंढ लिया, अब तूका ई दुनिया में केहू ना ढूंढ पाए। हैजा कटाऊ, तूका तो हम। अम्मी! अरे बचा ले! अरे! कहाँ भागत हो? अब कहाँ भगबो हैजा कटाऊ? बहुत, बहुत जवानी चर्रान बा तोहरे। हम बताई थे तोहरे जवानी का। हैं? I love you, I love you बोलियो तू। यही बुढ़ापा में I love you बोलियो, हैं? और आज तक हमरे साथे कहूँ सज धज के गा हो, लड़की से मिले के भा तो सज धज के जात हो। का भा बच्ची? का भा अम्मा, लड़ाई झगड़ा करत रहे हो का? नाही, नाही बच्ची, नाही। हम ऐसे ही खेलत रहे। हाँ, हाँ, हाँ। दो एकम दो, दो दूनी चार, दो तिया छः। काव काम रहा तुहैं, वो बता दियो। ओ अम्मा, भूसा ढोए गा बाय, हमका सरसों के तेल दे दो, हाथे गोड़े में लगा ली। अब बच्ची, तू बर्तन हमें दे के चली जाओ, हम तेल भेजवाए देबे। नाही, यही लाके लइके जाओ। अरे नाही बच्ची, काम है हमें थोड़ा, जाओ, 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 आए, जाओ, जाओ, जाओ। देखे भाई चखटऊ, पड़ोसी के भूसो ढोएगा, समझो? और तू हियाँ लड़की बाजी करे में व्यस्त हो, लड़की बाजी करे में, बुढ़ऊ नहीं कहे। कुर्सी पे बैठे हो, नीचे उतरो। हेलो। हाँ बच्ची। हाँ काकी। अरे हम ई कहन कि जैसे अगर हमरे गड़बड़ के कैरेक्टर खराब होए तो ओका कैसे पता करी? अरे काकी, करे का का है, एक ठो नौ नंबर से व्हाट्सएप पे मैसेज करो लड़की के आईडी बनाए के, और अगर वे रिप्लाई दे दिहिन तो मान लो उनके चक्कर चलत है, वे बात करे लगिहैं तूसे।